रे सारे, रस्ता में तो ना पी कम से कम। माने हुआ सारे रस्ता में हम खड़ा है रे, ना बिलगात है सारे। लाओ भौरी लाल भाई से पूछ ली, गोहुआ कटा के मजदूरवा के आने दई दिए नहीं। ला जाई। भौरी लाल भाई नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो। कहाँ रे इतना घमा परेशान है? का करी दोस्त, बहुत परेशान हन। आरी बगल का सबके गेहूं कट गए है। खाली हमरे ही बचा है। तो बहुत परेशान हन कि एक्को मजदूर नाहीं मिलत है, पूरे गौवा में डारे हैं। ये घमो में इहे करीत है हम। तो काफी परेशान हो। बहुत परेशान है। और तोहरे ज्यादा खेत बारी है। तोहरे दुइ चार मजदूर हमेशा लाग रहत है। तो हम सोचेन कि चली तोहरे ही किया, के जाने मजदूर मिल जाए। मजदूर हैं दो ठो। है? हैं दो ठो। अकेले मिला आनर है, मिला बेवड़ा। तो जब सारे आनर बेवड़ा है तो का हमार कटिहैं? अरे रतिया में बहुत बुरा काटत है, कुल 2-2 बीघा गिराई देते काट के भर। हाँ। हाँ। तुका मिलवाई दी और लेके चलो। अरे तब ये नहीं कुल का करवाई देते हो, हमरो जल्दी कट जाते, बहुत परेशान हम। दिखाई दे दे, कुल रतिया में काट गिराई दे, हाँ, दोनों मिला, डेंजर। तब चलो हमें मिलवाई दियो तो इनसे कुल से। चलो मिलवाई दें तुका, हाँ, मिल लियो, जाते लिया जाओ। चलो ठीक है, चलो, हाँ। यहाँ पर आए भैया दोनों आनरा और बेवड़वा। हाँ। ये नहीं हुआ? हाँ, नहीं हुए कुल तो घोराव न देने मिले। हाँ। अनहरा? अरे हे अनहरा, हे अनहरा सारे। क्या हुआ भैया? अरे मुँह मुँह खोस दिए बे। कौन काम है भैया? गोहूँ काटे के रहा 1 बीघा हो। कितना रहा? 1 बीघा रहा सारे, कई चक्कर बताई। अरे भैया, आन्हर हन हम, कहाँ जा कट जाई? हाँ भैया, कट जाई। अच्छा, यही बेवड़ो जगह। बेवड़वा? का हुआ भैया? ए बेवड़वा। हाँ। देख भैया, आए गोहूँ काटे खाती। हाँ। ए सारे, देखा तो क्या सौतों में पिया करत है। उठ रे, उठ, उठ। ए हुआ भैया? ऐसे बैठा हाँ, तहूँ आन्हर आन्हर है रे, तहूँ नहीं होते दिन हम का। का होई? वहू काटे के रहा यार हमार। कट जाई। ये सार एक मिला आन्हर है और एक मिला बेवड़ा है। कवन मिल कटिया हमार गौवा यार। कटिया में बहुत बुरा करिए गौवा। कै बीघा है? 1 बीघा कई चक्कर बताए थे, वो नाहीं समझ में आवत है ओकरे। अच्छा, कट जाए। कट जाए भैया गौवा। हाँ, कट जाए, टेंशन ना ले। रुपयवा केतना लेबो? जब हम दिए थे सबे, वह दे दिए। अच्छा, अच्छा, ठीक है, कट जाए, चाय पी के जेको खेतवा में परा ना रहे। टेंशन न लियो, सब कट जाई। गौवा काट दियो, पैसा के टेंशन ना लियो, हाँ। पैसा इनके पास बहुत है, ठीक है? हाँ, सब कट जाई, सब। ठीक है, अब जाई था ना, अब जाए काट दियो उनके खेतवा, ठीक है? ठीक है, चलो खेतवा ठीक है, अब तू जाओ ना। हाँ, चलो ठीक है, हम जाए, हाँ, जाओ, जाओ। इन्हें तो कल जाओ, कटवा दियो, जाओ, बस। हम जाए खेतवा दिखाई दी, हाँ, दिखाई। तू जाओ, जाओ। आन्हर भैया, बेवड़ा भैया, चलो जल्दी जल्दी काट दियो तो, उठाओ, चलाओ, चलो। चलो भाई। अरे, वैसे कहाँ जाता, वैसे चले खाए, ऐसे। अरे सारे खटियवा वटियवा कहाँ चढ़ा जात है, ऐसे चल। यहाँ ना, ना, आगमा कहाँ भागत जाता, पिछवा रहा, तू जाना तो खेतवा। ये जल्दी जल्दी चलो हो, देर हुआ था। अरे जल्दी से भैया, आना राम, जल्दी से भैया। रे सारे रस्तवा में तो ना पी कम से कम। माने हुआ सारे रस्ता में हम खड़ा है रे, ना बिलगात है सारे। अरे रस्तवा में क्यों ना खड़ा, ई पियड़ हुआ है। आन्हर, आन्हर रह जाबो तू, ऐसी चलो रस्तवा में पेड़वा में लड़त चलत है। जल्दी जल्दी चलो भैया। अरे भैया, आन्हर मनई है ना, बिलगात है। हाँ, समझित है भैया। हाँ भैया। यह खेतवा हुआ, यह। कौन भैया? ई। कहाँ है? अरे, ई गन्ना खेत हुआ, वहाँ कूदा कहाँ जात हो? ई खेतवा काटे का है। अच्छा, ये वाला हुआ है? हाँ, बस सारे ई खेतवा हुआ काटे का, ई। अच्छा, ये हुआ। हाँ, यह काटे का है। तू तो ना आन्हर हो, वही बिलगात है, ये खेतवा काटे का है। ठीक है? सब कट जाएगा। कट जाई? तब अब हम जाइत है, सुबेरे भरे में काट दिहो। ठीक है, सुबेरे ना होई, पहले कट जाई। हाँ, ठीक है, कट जाए चाहिए बस। हाँ, हाँ। का भाई, चपलवा हेराई गए? हाँ। यह दे है भैया, आन्हर आदमी कहाँ तू लिया रहा था? अरे, ये हमारे फ्रेंड हुए। चलो ठीक है, कट जाए चाहिए बस। ए! ए ना। का भाई? जल्दी जल्दी चल। काहे रुक गए रे बेवड़वा? अरे, कोटरवा मार रहे हैं। कोटरवा? अब पी ली हूँ, चलो भाई। पूरा, पूरा काट डारे का है। हाँ। अरे, अनहरा सारे बगिया में कहाँ जाती? ये चले, ए। चबा दे हमरे सारे नहीं के। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। पूरा काट के दिखाई दे के। हाँ, हाँ। अनरा रे। का भाई? अनरा। का भाई रे? ए अनरा रे। का भाई रे? कहाँ है जी? ए, यहाँ खेतवा आ गया है। हाँ। फटाफट पूरा काट डाल। हाँ, सुन, हम काटी थे, जल्दी जल्दी बांध। हमें पहले एक कोटरवा मार दे, काट हाली। हाँ, ठीक है, हम काटी थे, जल्दी जल्दी से बांध। कोटरवा मार दे। हाँ, हम काटी थे, जल्दी जल्दी बांध दे, आवाज खत्म करके चले गए। बेवड़वा रे, ए बेवड़वा, जल्दी जल्दी बांध, काट बहने, ठीक है? ए नरा सारे, अब तोरे कतन आनंद ना है। देख पूरा खेतवा बांध डारे ने। सुने? बेवड़वा रे, ए बेवड़वा सारे, कहाँ है रे? बेवड़वा? अनरा रे। कहाँ है? अनरा। का भाई? एक क्वार्टर में है ना? हाँ। पूरा बांध डारे ना। हाँ। हमरे बहुत चढ़ गए है। हाँ। चल घरे वल्ला जा। बेवड़वा रे। हाँ। उनके घरे जाए और कह दे कि कट गवा है, बांध गवा है। हाँ। और चल हमें हमरे घरे छोड़ दे। हाँ। और जा उनसे पैसवा मांग लाए। हाँ। सुने? हाँ। और देखे पाए जाए पैसवा तो वहीं पी न लिए, लाए के हम दे दिए पैसवा। ठीक है? बातें पर विश्वास नहीं है। अरे ठीक है, विश्वास है, चल। ई का देखी तो हमरे पटीदरवा पूरा कट गए, और ई सारे हमार छोड़ गए। ई अनहरा और बेवड़वा सारे मिलके हमरे पटीदरवा काट दिए। हमारे गउँवा छुई ना आया है। इससे अच्छा हम अपने ही काटे होते, इन्ने सारे बहलवन का ना कहे होते तो ठीक रहता है। अब बहुत मुश्किल कइ दीन, बताओ, हमरे पटीदार के गेहूँ काट दीन, हमार वैसे खड़ा खड़ा है, पैसा पे दे दी थे, एक बार ना दी, अब चाहे जौन होइ जाए। भौरीलाल बेचारू कहे रहेन कि सरियारी मजदूर भेजे, आन्हर और बेवड़क भेज दीन, और सारे आए के हमरे पटीदार के गेहूँ पूरा काट के गिराए दीन, और हमार बगली एकदम खड़ा है। अब हम का करी? आय, अब हम उनसे कही, तो मैं तो कहत रहे कि रातों रात कुल काट के गिराए दिए थे, और सही सारे पता नहीं कैसे गिराए दीन काट के, हमार वहीं खड़ा है, पूरा पटीदरवा काट दीन गउँवा। अब ओकर तो फोकट में काम होई गए, अब हमार के करे? अब हम का बताई? अब भौरीलाल का मिले तब हम बताई दीते कि आन्हर और बेवड़ा अभी अजे रहे हो मजदूर। आवा, अब तुम बताए दीते, बहुत परेशान होइ गए आज। ए भैया। अरे बेवड़वा सारे, तय कहाँ रहे रे? गउँवा तोहार पूरा कट गया है, पैसा लाओ तू। गउँवा सारे वो हमार नाई कटा है, हमरे पटीदरवा तोरे कुल उड़ा आया है, समझो? अपने तो कह रहा वह काट दिया। वह काट दिया, ना ओकरे बगलिया वाला कह रहे हैं, सारे तोरे नशा में रहा था वही, तो जान पैबो। वह नरक केन अब काटे हमरे पटीदार के गेहूँ, पैसा जाके हमरे पटीदार के घरे लै लियो, हम एक फुटी कौड़ी तोका ना दिए भाई, ठीक है? पैसा तो ना देबो तो भौरीलाल दिए हैं। तो सारे नशा में रहा था, वो अनहरा सारे के बिलगाता ही ना है। तब दूसरे में नहीं कटबो तो का करबो? हम जाए तो जाओ, हम 1 रुपया ना तुका दिए, ठीक है? जाए तो भौरीलाल हाँ, जाओ, भौरीलाल से ले लियो। वैसे हमार माथा बहुत गरम है, जो हमरे पटीदार के तू गेहूँ काट आए। सारे आन्हर बेवड़ा मजदूर बन जाते, खाली पिए के एक पौआ पाई जाए, चाहे जेकर गेहूँ काट के गिराए दी। अब हम पिए के ना ही दिया, अब हमरे पटीदार गिराए दी। ऐसे अच्छा हम अपने काट लिए होते तो ठीक रहा। का करे दुनियादारी में हम बसते हैं। जाई थे अब शुरू करी, हम ही खुदे काटे कर का करी।